जान पड़ता है खोपड़िया फाटि जाती है, फाटि। एतना जोर बुखार धरे बाए। काव करी, काव न करी, हमार त दिमगवै कुछ नाहीं लागत है। अब बहिनी हम सुनत है कि सुबेरवा सुबेरवा का रखिया हुआ है 7 बजे का। अब काव करी, सारा दिन भद्दरा लाग जाए, भद्दरा। बंधाई का नाही चाही। जने बनवारी जी से कहेन अपने कि जाते चला जाते रखिया तुहीं सुबेरवा 4 बजे लइके 7 बजे ले बांध के चला आवता। त उ छिन्नी काटू कहिन हम अपनी बहिनी से राखी बंधवा लेबे, तब जाबे, नहीं त जाब ना हम राखी रहि के तोरे नैहरे। कहेन जा चला जा, हमार हिम्मत नाहीं ना, तुहीं चला जा हमरे भैया के रखिया बांधी आवा। लेकिन ना गवा त ना गवा उ छिन्नी काटा। ऐसे बाय हरामी, अपने आपन सबके तेरज रहत है, दूसरे के ताई ना तेरज रहत है। बतावा बहिनी, बतावा, गाड़ी से जाते चला आते बांध के आधा घंटा में, त नाही। अब हियाँ बहिनी के आशा लखत है, सु कौनन बिफाइयन की नाही कि बहिनी आवे बंधा ली त वही लागे लइके जाई। का हम अपने भैया के भद्दरा में राखी बांधब? ये तो शुभ मुहूर्त से बंधाई अपनी बहिनी से राखी। हम शुभ मुहूर्त से न बांधब तो हमार भैया सुखी रहे, कबो नीक रहे। सब कहती बहिनी कि भद्दरा में राखी बांधे से भाई के ऊपर गरह आवत है। तो बताओ, हम अपने भाई के राखी बांधब कि हमरे भैया के ऊपर हरदम गरह रहे? हमहू शुभ से बांधब अपने भैया के राखी। हमार तबीयत ना ठीक है, नहीं तो हम कलिए चली जाइत, कलिए एक दिन पहिलावे। केहू के कहाइन का ना रहत है, चाहे अपनी बहिनी से बंधौते, चाहे जैसे मन कहा तो वैसे बंधौते, हमसे कौनो मतलबे ना रहा बहिनी। मुला का करी, ना आपन कर चले, ना धनुआ नवे, आन के भरोसे यही। आज हमार जीव ठीक होता, इनका उछिन्नी काटू के चिरौरी ना करित हम। ई बहिनी, ई हमरे बड़की जिज्जी का का होइगा? काहे ताई मुँह लगाए बैठी हैं तरुआई है बहिनी? सुबेरे सुबेरे सब राखी बांधे जाती हैं, 7 बजे ले राखी बाटे, ओके बाद बहिनी रखिया नाही ना। तो ये काहे नाही रखिया बांधे जाती हैं बहिनी? तैयार ना होती हैं। हमसे कहे रही, "चली से रे ललकी, तोर सथवा चलबे आधे रास्ता वाले, बस से चला चला जाए। अब आधे रास्ता में तुहू उतर जाओ, ओके बाद हम चली जा अपने नैहरवा में उतर जाबे। सथुआ रहवा जे दू जनी।" अब आन जोहारे इनका बहिनी कि बड़की जिज्जी तैयार भई हो तो चला चली। ये बैठी है मुँह लगाए, का जानी का है। या बड़की जिज्जी, बड़की जिज्जी, का है, काहे बैठी है मुँह हिलगाए? बड़े के झगड़ा वगड़ा तो ना कैले हन तुमसे? रखिया बांधे ना चलती है का बहिनी? अरे नाही रे ललकी, केहू से झगड़ा लड़ाई ना भई बाटे बहिनी। का करी, यहाँ हमार कपरवा बहुत पिरात है, मारे बुखार के देखत यहाँ जान पड़ता है तो शरीरिया ऐसे नाचत है ऐसे गोल गोल। का करी रे ललकी, चले के हिम्मतिया ही नहीं लेती है। एक जने उछिन्नी काटू बनवारी से कहन बहिनी कि जाते हमरे भैया के राखी बांधी अउत्या, त कहिन अपने बहिनी से राखी बंधुआ लेबे सुबेरे सुबेरे, त जाब तोरे भैया के राखी लइके। अब का करी रे ललकी, उहे निहा दिया बहिनी कि न कर चले न धनुआ नवे, तब का करी रे ललकी हम बहिनी, अपने त हिम्मत ही नहीं ना, अब दूसरे का भरोसा यही। देखा बहिनी, कब लइके जात है वह राखी पहुँचावत है हमरे भैया का, कब ना लइके जइहें, कौनो पता ना है न बहिनी, वनई के भरोसा यही। तोरे बड़कऊ के, वही तो अपनी बहिनी के आशा लखत है, कहन जाते गाड़ी से लइके चला जाते, दई के चला आउते, तो सुनबे नाही करते बहिनी। जा बहिनी, गजब ही है बड़की जिज्जू मुला। रे, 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 चमारिन सियारिन ठहरी यही इनके पिछुआरे का। बोलाई को सहूर नाही, है नाही तो। ऐसे जीव जारत बाटी के मन का झगड़ा कैली, झगड़ा बहिनी। मुला का करी, ना वही लड़ब हुए। तो ये कह देत का हमरी ये होई गन, बीमारी है, नहीं तब कुछ कहब तो ये कही कि हमका तो ललकी ऐसे बोली सी। बड़की जिज्जी, का करी? हम तो तोरी आशा बैठी यही बहिनी कि हमरे बड़की जिज्जी साथ बाटे, आ दू जनी साथे जाब राखी बांधे नैहरे। अब तोहारे आशा वहीं तक का लखन, अब तो तू नाही कह दिहु बहिनी। जा बहिनी ललका चली जा, अपने भैया के रखिया बांधी आवा, हमारे आशा ना लखा। का करी, देखत यहाँ हम बीमार रही, नहीं चली तो जरूर बहिनी रखिया बांधे हो। का करी बहिनी, चली तो हइये, हमारे अम्मा बहुत बलाए रही हमका, बच्ची आयो अपने भैया के रखिया बांधे रखिया का, लेकिन का करी बहिनी, बीमारी नहीं आई, तबीयतिया खराब ही है हमार, तो का करी, हिम्मतिया नहीं लेती है। अच्छा चला ठीक है बड़की जिज्जी, फिर हम जात ही अपने घरे, न जाबू तो जात ही कौनो साधन हेरब केहू का, केहू के साथे फुरो से चली जाब, झोरो से बांध के चली आउब। हाँ नाही तो अब तू न जाबू तो केहू जाते कौनो लवंडा हेर लेबे काठी गाँव में, कौनो के छुट्टी बा मौका हुए तो। नहीं, नहीं, जा बहिनी, जा देखा केहू सथुआ मिले, तो हियाँ ले चली जा, बांधि आवा, हमारे ऐसा ना लखा। ए मोटकी, मोटकी, का करबी फिर, चलबी नैहरवा? चल तोका लइके चली साइकिली से, चल बंधाइ लाई रखिया। अब जब कहो कि अकेले, त हम अकेले तोरे भैया के राखी पाती लइके जाब ना, चाहे जा चाहे बैठी रहा, मुँह हिलगाए नेनुआ हस, एका जान लिहू। बीमारी यहाँ चला तहा दवाई लाई दिए हुआँ, स्टोरवा पे, दुकानिया पे, डॉक्टरवा के, जान गऊ कि नाय? का बा? का बा जौन तहार बहिनी आवत रही? का बंधाइ ली त चली रखिया। अब ना बंधउबा? अरे हमार बहिनी फोन केहे रहेने, त कहीं भैया संझवा के 7 बजे अउबे, 8-9 बजे ले रखिया बाटे। त ऐसा कहत ही चल तू बांध के चली आउ तू दोपहर वाले तू। त अपनी बहिनी से आई त हम रतिया के बंधाई त रखिया, जान गऊ कि नाय? हम सोचन कि लइ जाई पहले मोटकिन का बंधाइ लाई, फिर रखिया नैहरवा कहती है जाए का। और चलत हुआ त चला, नहीं बैठी रहा 1 घंटा, बीमारी है। अच्छा चला फिर। तब काहे ना सुबेरवा बताए पाया है? तू तब कहे कि जौन है, हम जब तक अपनी बहिनी से राखी ना बंधा लिया, तब तक ना वही जाबे। तो वही से बैठी है, का करी? अच्छा, बैठा ना, जा तैयार होइके आवा जल्दी से। आई भैया हर तब तक देखी तो अपन मोटरसाइकिल या पोंछ पाँछ के ले आई, धोई धाई के तैयार होइके हमहू आई। मोटकी के लाई जाई, रखिया बंधाई लाई। मोटकी, अरे वाह मोटकी, अरे कहाँ चली गई? चलत हुआ तो चला, नहीं तो एका जान लियो गुस्सा लागत, हम लायू ना जाब, जान गऊ कि नाय? का जानी का करे लागत, सिंदूर टुकुली लगाम के तरी दियर लागत है इनका सब जनी का सजई तुलई मा। से हम गएन अपन गाड़ी धोएन धाएन पोछन पाछन त लइके आएन, ये अबहीं तैयार ना होई पाई। अरे आवत ही, आवत ही, रुक जाए, अपन परसिया त लैली, कंधा में टांग ली। काहे इतना एकतान है बनवारी जी? चला तैयार है, जान मार गुहार लगाए रहा है। बढ़िया ठिकाने से बैठ लेहू, नहीं तो गाड़ी स्टार्ट करबे, हच्चा लागे तो गिरबू भक्का से भुईं मा जाए के, एका जान लिहू। नहीं तो चिंता न कर, हम ठिकाने से बैठी रही, चला तू लइके चला। यही के ताई बहिनी बनवरियऊ से चोरी गएन अपने भैया के ताई 1 लाख के हीरा वाली राखी खरीदेन। 10-20 खेत बेच देहे ही जौन हमरे नाव रहा। जनबई ना आए भे बनवरियऊ छिन्नी काटू। जब जनिहे तब देखा चाही बा। हम कहन बिना अबकी अपने भैया के हीरा वाली राखी बांधे, माना बना चाहे जवन होई जाए। हाँ नाही तो। जाए बहुत ज्यादा रुपया के चुहुट्टाई करत है ना अपनी बहिनी के। यही के ताई बहिनी जनते ना है। हमसे पूछिन त हम कहन वो 10 रुपया के धगवा वाली तवा ले यही। का करी बहिनी बताई तब हमरे जीव का खाई है से लगाउते। झगड़ा करते से चुप्पे बांध के आउ चली। है नाही तो। का करी? एक टाइम बढ़िया पियर खोआ वाली मिठाई लेहेन, और बढ़िया वाली अच्छी वाली राखी परसिया में धरे ही। जानी बहिनी। मोटकी हो, देखो तोर भैया दुआरवा पर लखत हैं खड़ा होइके। देख त मोटकी, वाह लखत हैं तोर भैया रे, पूरा आशा निहारत हैं। मैं तो तुमसे कहत है बनवारी जी, चलतिया, चलतिया। बोले तू तो भाई सुनता ही ना आए रहा। अपनी बहिनी का आशा लखत रहा, तार बहिनी रतिया गए 4 बजे। तो है बांधे राखी। बहिनी गजब बेचारी ललकी का नाही कह देहन, हमका बाद में बहुत गरियाई, कहे मोटकानो भागी गई, हमका लइके ना गई, अपना मनसेधू साथे गाड़ी बैठ ली, ढोरो से चली गई। कहा जनी कब इनके बहिनी है, गुस्सा लगवावत है, का बताई मोटकानो भैंसी गदहे हुए। नहीं की जाती, ये हमका लइके नैहरे ना चलता है, कहता है हमार बहिनी आई जा राखी बंधाई दी त चली वही लागी। लियो मोटकानो ला आइन तोरे अम्मा खिया, चला बांधा राखी खूब अपने भैया की। तार भैया लखता यहाँ बैठे बैठे, सुकौनन की नाही। अहे बनवारी जी, चुपाइन मारे रहा, मुँह अपन बंद किहे रहे का जान लेहा, आई गया तब। यहाँ रहते हुई हमार बदनामी कराए के रखे बाटे तू। आ देखा बेटवा, हमार बिटिया आए के देखा तू रास्ता बैठ के अगुआरत रहे ना। तू कहत रहे अबहीं आई ना बच्ची, आई ना बच्ची, मुला देखा आई गई कि ना आई गई। कहत रहे हमार बच्ची सुबेरे आई है। अरे आई गई बिट्टी, कै बजे चली हू बहिनी? तोहार आशा कब से लखित कि आई ना हमार बिट्टी रखिया बांधिया तो वही लागे हम जाई नैहरवा। बच्ची का करी? अरे भौजी, हम जानत रहन कि हमार भौजी हमारे आशा लखत हइँ। एक ताईं हम कहेन, हमरे भौजी मारे बुखार के धरे रहा, लेकिन का बताई भौजी, आज राखी बांधे ताईं हमार जूड़ी बुखार सब छोड़ दी। हम कहेन अपने भैया के राखी बांधे हम जाब, हमार भैया हमार रास्ता अगोरत हइँ। सही कहतिया मोटका बहिनी, तू भले चली आऊ बहिनी, तोहार रास्ता सही बात अगोरत रहे, ना आई होतू ना तो तोहार ये भौजी जौन है, ये हमका रोजे कहती कि बहुत बहिनी के ऊपर उलरत है, तोहार बहिनी अउबे ना भई। चलो, तोहार बहिनी अउबे ना भई अबकी रखिया का, बहुत बहिनी के ताई कूदा थ्या। अच्छा हे मोटकी, जल्दी जल्दी अपने भैया के राखी बांध, चल, हियाँ बैठ के लखा ना 1 घंटा, जान गऊ कि ना, नहीं हम छोड़ के चले जाबे। हमें राखी बंधा हुआ अपनी बहिनी से, जान गऊ, तू तो अपने भैया के बांधा दिया हा। मारे रहे, जीव खाए रही कब्बे से। चला जल्दी से, चला जल्दी से, अब लइके आइ गए, तो एक घंटा बैठ के बतलात में है। इन्हें के लाओ चली बांधी छुंदी चली जल्दी घर का। ये उछिन्नी काटा बनवरिया जहाँ रहत वहीं नरक केहे रहत है। का भगवती माई धरत ही। नरक केहे बा रखियो बांधब, यही मन कहता है, अब लड़ाई कइके भगाए दी, भगाए बहिनी। आइ गए नइहरे तो गर्जनी करिन गए बा, का करी? अच्छा हे बनवारी जी, सूधे चुपाई मारे बैठा रहा। तोहार ना मन कहत हो उतरे के गाड़ी पर से ना, तो वही बैठा रहा, लेकिन बोला जिन। जब बांध लिया अपने भैया के राखी, सुहता लिया, खाए पी लिया बे, तो टेम से चलब, जान गए कि नाहीं? बहुत अकतान हुआ ना, तो जा, चला जा, एका जान ले हा। हाँ मोटका ना, अब तो नैहरे पहुँचिन गए बाटू, जानती है ना, उनके बहिनी आवत होइहैं, जब तो बनाए खावा परे, हमें सब टहल करे के परे। तू का छोड़ के ना जा मोटका ना, तू का लइके चलबे। चुपाई मार के राखी बांधा अपने भैया के, अब बैठा चला गाड़ी पे, और चला घरे खा पिया, चला घरे भाई बनाए खायू। नहीं मारब ना, तो तहार झोटिया पकड़ के उखाड़ लिया बब्बा, जब फुग्गा बांधे खड़ी रहो।